अच्छा, चाह बनउतू, दूध ऊध रहा। कहाँ साहू, चाय पिए के तहार मन करत है? अरे मन करत चाह, मनई सबेरेन पी लिहेन, रची बनवई के ओट के मारी, चाह नाही बनाई सकत हऊ, दूध घरे के। तो लई जाके धइ दे चीनी, चाह पत्ती, अदरक। चाह पत्ती नाही बा। लाची ओची, तब तो चाय बनाई। तो कुछ धारे नाही रहा कि तब का बनवत हऊ है? ए बूढ़ा, ज्यादा चाय मत पिया कर। हाँ, चाह ना पिए। रानू, ज्यादा चाय पीबू ना, जिभिया जर जइही। जिभिया जर जा, तू बनवई के मारी भाव बतावत हऊ है। तो तू लियावे के मारी भागत हऊ। लियावे के मारी का? चाह पत्ती मंगाई ले, ऊ कइले, ई धरे रहा, दूध घरे के बनाई दे, बनवई के मारी। उतना चाय तोहरा कहाँ पचे, तू पीबू? अरे तो सब पीही, हमहिन पिया? तो सब हम ठीका ले है? ठीका नहीं ले तो अपने जरे कहत है का? कहा ना कहा। कहा ना। हमरे पास उतना समय नहीं चाय बनावे के। नाही, चाह नहीं बना, सब करे के समय से, चाह बनावे के नहीं समय बा। अब चली मांगी लियावा चीनी, चाह पत्ती, तो रच मांग के, घरवा में होए कि हुक मांग ले, छोटकी अरे तो लई जाके दे तो सकत हूँ। छोटकी से मांग नहीं सकतू, तू नहीं बोलतू। तो हाँ छोटकी, तू जा मांगे, हम काहे जाई? हम काहे मांगे? तोहरा तो देवरान है। अरे हमार देवरान है, तोहार पतोह, जितना तोहार चाहिए उतना हाँ, हमार चाहिए। देवरान जेठान तो इकट्ठा होइ जाई। अब बतावत हन कि पतोह है। हाँ, तो जा। जौन बात हो, देवरान जेठान इकट्ठा होइ जाई। चाह नहीं बनाई सकत है कि रच बनाई दे चीनी चाह पत्ती लइके। हाय बुढ़ाई दइया पी ले। रच लइ आवा हो, तू ही लइ आवा। चीनी लेता आवा, चाह पत्ती लेता आवा। माता जी, आप दुनो जने समझे, हमें कुछ जिन करा, समझो। तोहसे ना कही, तब कैसे कही? चाह नहीं। पतोहिया कहिला। अरे, ये कई पतोहिया हरे सब भागत हैं, देखत अपने ना जाइए, अपने नगद बनी रही। नगद बनी। चाय पिए के इतनी स्वाद ले बिदत बैठी हैं। अब भेजत हैं हमके, हम अब घरे के दूध, हमरे भैंसी के दूध बा, आ कराहा म बाटे, कहत है चाह पत्ती या चीनी रचे नाई दे, होई जाए। और का करे के बा? बनवाई के ओत के मारी दुनिया के बहाना, दुनिया के बहाना बताई कि हे ही नहीं। अल्लाह लाज रच के खून लियावा, खून के चीनी सब देबू तब। खून लिया, खून के दाई दे तब सब बना। नहीं। अब सोट घरे बाटे, सब खूनई के मारी, बनवाई के मारी, सब लगाए हैं इनके जिन बनवा। जाने? अगर चाय पिए के होई, तो जाए के चाय पत्ती, अदरक और काली मिर्च और ओथा, खांसी आवत ना, हाँ। जवाइन, लाची, सब लइ आए के हाजिर करब। खून के दूह, ऐसे हम खून अच्छा, हम सब कह के देई ते बनाई, हाँ। ते अपना पीही। अरे हम जिन दूह। नहीं बनाबू, कहू हम बनवा है, हाँ। हम बनवा है, हम ना पी। ज्यादा ऐंठा जिन। हाँ, ऐंठा का? समझू कि नहीं? तू रखी बनवाई वाली चाह नहीं बनाई सकत हो। काहे ना बनाऊ? वैसे। सब करत हो, चाह ना बनाऊ। सब करत है तो करवावत हो तब तो हाँ, करत है। करत है नहीं। औरन के लगे ना जाबू। औरन के लगे का, तू भट्ठी पे हऊ, बनवत हऊ, कराहा म दूध ना बा। चाह चीनी नहीं, नहीं सकत हऊ। तो जा बोलाए लियावा, और तो बोलाए लिया, सबके बोलाए, सब यही काम करे। सब यही करे। करत है तेरा के चाह बनवे का तो दुनिया के बहाना, दुनिया के बहाना लगाए हैं। चाह नहीं बनाई सकत है नहीं। माठा घोर के पी लेही, बस एक लोटा चढ़ाई लेही। अरे चाह नहीं बनाई सकत है। उहू चढ़ाए ला काहे तू हम का चढ़ाई ले? महाराज, तू घिउ निकाल के धर देबू, माठा गइन का? हाँ, तो घियौ ना निसारी, वैसे फेंक के धर दे, पी ले। अब भाई कम मोटा जाऊ। ये चाहत हो, तो देखी नाहीं करात ना। देखी का करात? अबे का लखत, अबे और मोटा भाई। मोटा तू नहीं तो चाहिए हमार बनाई दे, मोटा चाहे दुबरा, हम सब छोड़ दिया, सब छोड़ दिया, खूब खा, खूब मोटा, खूब अपन बनवा चाहे बिगाड़ा, हमसे मतलब नहीं है। अच्छा। जानू? अब किहन करात मतलब हाँ, तो किहन नहीं करात तो हम का करी? चली करी, सबके बनाई खियाई का? अपन बनवा खा जाओ। अब ना लियाबू? अब कहत है बनवे तो नहीं बनवत हऊ। जा लेके आवा जल्दी से। लेके आई। हम आगे में पानी डाल देबै। हाँ, पानी डाल देबै करबू की। और का कर, पान दही धुआं में का। जा हो रे, चहिया लेता आवा। माता जी, तू दुनो जने समझ ले सास पतोह। हाँ, सास पतोह समझ ले, तुहू से रच लई आई दे चहिया ने। अब देखा तो आप बेटवा ही नहीं सुनत हैं, हम सब तान के घरे खाई। हाँ, तो बेटवा न सुनी न, सब कहे में परा हैं। तब? मेहरारू जितना कही, उतना कही कि हमार करी। जाना तू, रात भर कोचिंग पढ़ावत ही, जौन आई है। हाँ, उहे बतिया ही बा। कहे माई के छिकिया बहोरकी बहिन कैसे ऊपर। तू तो धन हऊ आपन। हाय, हाय। हाँ, जानू। अब कोचिंग पढ़ के आई है, तो ओके कुछ जागिर करी। तोहार सब शुभ बाटइ। तो हमार का सुनही? अबहीं मेहरारू कहे होत कि जा लेत आवा, तो ये जातन दुकान से लेत आउते, घरे के बातइ नाहीं। दुकान से लियाइ के दइ देतन कि हाँ, चाह बनाइ दे, हमहू पी, तुहू पिए, दुनो जने पी ले। अब हम कहत हई तो केहू के मन नाहीं होत, ना मेहरारू के मन होत, ना मनसेधू के मन होत। अबहीं पी ले तो कहीं अकेले बनाइ के पी ली। उहो बारे कही कि चाहइ बनाइ के पी लिहिन ढेर के। कहत है कि बना के पिए, घरे के भैंस लागत दूध। अब आइ गए गर्मी, ठंडा पिया करे। गर्मी आइ गए तो दू चाहइ न पिए। हाँ, चाय ठंडा दिन के पियाए के सबेरे चाह ठंडा ही पियाई जाए। बस एक दुपहरे ठंडा पियाए ने। अरे, होई के तनी टाइम के चाय पियत है, कई बजे का? कई बजे का? सबेरे बने कभों दिहू का? सबेरे काहे लेट से उठत? का नाही बने के दे, तू का करी, दे न चाहे लेट। खटिया पर से उठबे न करी, बतावत है। खटिया पर से उठे तो चाह बनी रही तो उठे, चाह ही नाही बनी तो लड़ी रही थे। जा, तू चाह न बनाबू तो हम उठबे न करब। तो जिन उठे। हम ना उठब। एक आध दिन ऐसे ले जाए, हम ना एक लोटा ऐसे बनाई डाल देब जरते, छछिया के का डाल देबू, इतना तो नाही दावा दाई बाटे। आई हम चाह बनवाई तो डाल देबू। हम बनाई खाई न लेब, पी न लेब का? नाही उ करत हऊ है। उहे तो हम देखा चाही। उहे तो देखा चाही। चार जनी है, एक बूढ़ा हमार तेज है। है नहीं है, खाए के में नहीं तो कही हम चाह बनवे न पहुँचब। चाह बनाउब तो खाए के न बनवे पहुँचब। सब पढ़ाई जाई, ड्यूटी जाई। ओ नहीं टाइम, उनके टाइम बा, तोहके कहा, तोहके नहीं टाइम बा। केहू के चाह बनवे के टाइम नहीं धरी। अरे तो दुई जनी फनी है, दुई जनी बची। दुई जनी बची है तो का सबके भट्टी में एक जनी करे, एक जन चूल्हा में करे। नहीं बनो तो दुई जनी अंतई बार के बनाई दे। दुई जनी तो अंतई बार के बनाई दे, और काम करे। गैस दई दे, चाहे बरे गैस दई दे। अबहीं चाहे बरे गैस दई दे, तुही पर रोज सब बनवई लगी, दाल भात चुरवई लगी, सब्जी बनवई लगी, रोटी पोवल लगी, कहीं रोटी पोवत की घर में। जाबू या जू छोड़बू कि नाहीं? काहे जाई? लटकी घर दुआर हमार है, जाई कहाँ? जाई कहाँ हो? सवेरा कहाँ जाई? खराब कर धइ दे हैं। घर दुआर हमार बनवा चोनवा इतना जिंदगी भर, अब कहा जाई? ए पछी ना जाई, हम जाई। कामे भी तो नाहीं हिम्मत बा, कामे बरे हिम्मत बा। कामे बरे काहे नाहीं हिम्मत बा? का करी? तो हम से बैठाए रही, हम करी? आई है उहे। ए पछी रंगाई रंगाई आई है न, ना करे, हम चली काम करी, ना करब। बिना रंगाए आई रहू ना। हम रंगाई के आई रहे तो करत रहे, तोहरी की नाहीं रहे। ऐसे पीसर रहे, कूटर रहे, ना धौदा लम्बा लम्बा से भरत रहे। अच्छा। ऐसे बम्मा लगा रहा का? हाँ, टिल्लू चलाई के भैंस धोई दे पाइपे से, नाद भर दे, नहाई ले, ऐसे रहा का? अच्छा, ज्यादा भाषण जिन मारा, ज्यादा भाषण का मारा? आई है उहे। चली जे अब सीधे जंगल से पकड़ के आई है सब जने। तू तो गई रहू जंगल में, मंगल गावत रहू। जंगल में। तब नाई कहत रहू अपने। काहे जाई न, तोहार डर के मारी न जाई का? तोहार डर परी बे का? कि केहू के डर परी बे? हम केहू के डेरात है का? तू के के डेराबू? काहे डेराई? तोहार तो नाव बा प्रधान। हाँ, तो नाव तो है ही बा। तो नाव बा, कुछ काम तो करत हऊ काम नहीं किया का? भैया, आधा मनई प्रधान है, नाम सुन के डर जाई। अरे बाप रे, तो प्रधान है। डेराई न का करी? बिना डेराने सब बन गवा ऐसे, ऐसे होई गवा सब। काहे तू इतना हमें ताव देत काहे ना ताव देई भाई? काहे चाह नहीं बनाऊ? तू चली जा, कहत हई। चाह बनाऊ काहे नहीं तू? चाह बनाई के नहीं पियाऊ तो ताव ना देई, के के ताव देई? अब कराहा में दूध नावा बा। छोड़ के भाग न जा तू। छोड़, कराहा में दूध नावा बाटे। आ चाह नहीं बनाई सकत है, छोड़ के भाग जा। जांगर नहीं में तो का करबू, बनाई खाए के लिया जाए। लइया चाह बनाई, देखी तो बनत कि नहीं चाह। बनाई दे, चाह बन जाए।